पिया सीधी ना समझो, कमाल करूंगी, पिया सीधी ना समझो, कमाल करूंगी, कमाल करूंगी, मैं धमाल करूंगी, कमाल करूंगी, मैं धमाल करूंगी, पिया सीधी ना समझो, कमाल करूंगी। पिया चलना तुम होटल, मैं संग चलूंगी, पिया चलना तुम होटल, मैं संग चलूंगी। तुम पिज्जा मंगाना, मैं टेस्ट करूंगी, तुम पिज्जा मंगाना, मैं टेस्ट करूंगी। पिया सीधी ना समझो, कमाल करूंगी, पिया सीधी ना समझो, कमाल करूंगी। भतार काटो, बैठी यहीं गाना गावे, मुड़े में देखा ढील चुअत बा। ई नाई कि मुड़े के साफ सफाई रखी तनी। ललका, हमार सखी। अरे काजल, तू कहिया आऊ है? अरे अबे हम कलिए आए अपने भैया के राखी बांधे खातिर। सोचे कि चली भेंट के आई अपने सखी से, बहुत दिन होइ गया रहा तोसे मिले। अरे बिटिया, कैसे बाटू? नमस्ते चाची, ठीक है, तू कैसे हो? भतार काटो, ससुरे जाए के आपन कुल संस्कारे भुलाई गयो। नमस्ते करे जात है कि गोड़ धई जात है? अरे चाची, का बताई, बियाह करके जब से गई है, इतना काम, इतना काम करत करत ना हमार करिहावे टेढ़ हो गई बा। हम निहुर नाई पाइत काकी। अरे बिटिया, का बात करत हू? तब ठीक बा, ठीक बा, ऐसे दूर से नमस्ते कह दा। खुश रहा बिटिया, खुश रहा। आवा, आवा, बैठा, खटिया पे बैठा। तू दुनो जनी बतलात जा, हम जात ही चाय बनाई के लियाई तोहें सब खातिर। अरे नहीं काकी, हमें ज्यादा टाइम नहीं बाटे, हम ऐसे खड़ा खड़ी सोचे जाई ललका से मिले आई, बहुत दिन होइ गया रहा मिले। काहे से कि सब जोहत हैं, अब हम जात ही घरे अपने। अरे काजल, अबे तो तू अउबे हो, तब से चली जात हो। अरे दुइ चार दिन रुक जा, हमसे बोल बतियाई ला, तब जाओ आराम से। नहीं, नहीं, बैठा, बैठा, 2 मिनट बैठा जा, हम फटाक से चाय बनाई के लियावत ही। और सीमा बतावा, का हाल चाल है? ठीक बा बहिन, का बताई, सब ठीक है चलत बा। अरे अपने ससुरे के हाल चाल बतावा, सब ठीक ठाक बाटेन? ज्यादा तोहे दिक्कत उक्कत तो नाई बाटे? का बताई बहिनी, जब से बियाह करके गई है वहाँ घर में, सिर्फ काम, सिर्फ काम और कुछ नाई। दिन रात खाली काम कई कई के हमार शरीर ऐसे खराब होत जात बाटे। कबो हाथ, कबो गोड़, कबो करिहा, ऐसे हमार पिरात रहत है। और कौनो काम अच्छे से ना भवा, टाइम पे ना भवा, तो चार गारी अलग सुनाई के मिलत है। का बताई बहिनी, जी ला जिंदगी आपन जब तक जियत हू अकेल। बियाह शादी भए के बाद फिर वही हाल होए। अच्छा ललका, अब हम चलत ही, हमें देर होत बाटे। का सही में ससुरे में इतना काम करे के पड़त है? हाँ, सही कहत ही ललका। एक बात याद रखू, जौने घरे में सास ससुर ना रहे, अकेल लड़का रहे, वहीं से बियाह किहू। चला, अब हम चलत ही। अरे बिटिया, काजल गइन का? हाँ मम्मी, उनका देर होत रहा, यहीं से चली गइन। अरे लेकिन हम तो कहे हैं कि 2 मिनट रुका, हम फटाक से चाय बनाई के लियावत ही। लियावा मम्मी, हम सबे पी लेई, जाए दे। अब चली गइन, का करे, उनके घरे वाले जोहत रहन, उनका देर होत रहा। अच्छा ठीक है बिटिया, ला पी ला। वाह मम्मी, बहुत टेस्टी बना बा चाय। दूधवा ज्यादा डाले रहू ना? हाँ बिटिया, खूब बढ़िया से सैगर दूध डाल के बनाई, बेचारी पी लेई और चली गई। अरे बिटिया, फोन आवत रहे, जा देखी तो केकर फोन है। हेलो, हाँ बिट्टी, कैसे बाटू? अब की आऊ नाई अपने भाई के राखी ओखी बान्हई? हाँ भौजी, का करी, टाइम नाई मिला, यहीं से नाई आई पाए। हमार नंद आई गई रहिन, दो चार ठे रिश्तेदार और आई गए रहन, यही के मारे हम आई नाई पाए राखी बान्हई। चला बिट्टी, कौनो बात नाई, तोहार नेगवा तो रखा रहे, तू आपन आऊ चाहे जब आपन लेके जाऊ। अरे हाँ भौजी, उ तो हम जनते यही, तू हर साल हमार रखे रहत हू। अच्छा, हम कहत रहे कि अपने बिट्टी के बियाहवा करबू कि नाई ललका के? हाँ, बियाहवा त करहिन के बाटे, बियाहे लायक होइन गई यहिन। कतौ लड़िका ठिकात त कराई देत बियाह, तो नजर में बा? हाँ भौजी, हमरे एक दूर के रिश्तेदार हन, ओनहिन के बेटवा हन। लड़कवा बहुत निक बाटे, सरकारी नौकरी करत है, आ 50,000 रुपया महीना के पावत है। अगर कहा त बात बढ़ाई, यह समय लड़कवा आई बाटे, अगर तोहई सबे के विचार बैठे तो बुलाई ले, भैया आए जाए, तोहू सबे आए के देख लेत जा, आ जैसे होए वैसे बात फिर आगे बढ़ावा जाए। ठीक है बिट्टी, चलत ही तोहरे भैया से बतलाई थे, तब ओकरे बाद हम तोहे बताई थे। ठीक है भौजी, बतियाई ला, जैसे होए तब हमें बताऊ। हाँ हाँ, ठीक है, ठीक है, चला रखत ही। अरे मम्मी, बुआ के फोन रहा, का कहत रहन? अरे बिट्टी, उ तोहे बिना एक लड़िका हेरे हइन। कहत हइन लड़िका बहुत निक बाटे और पगार ओकर 50,000 रुपया बाटे, बहुत अच्छा बा। कहा है कि आवत जा, देख लेत जा, अगर जम जाए तो शादी ब्याह कराई दे। लड़िकवा कई भाई हन और ओकर परिवार कैसन बा, ई सब पूछू? अरे हाँ बिटिया, ई सब तो पूछबे नाहीं भए हम। रह जा, हम अबे फोन लगाई पूछत है फिर से बिट्टी से। हेलो, हाँ भौजी, बतावा, का भवा? अरे बिट्टी, पूछत रहे कि लड़िकवा कई भाई अहन और उनका परिवार कैसन बाटे, सब ठीक ठाक तो बा ना? अरे भौजी, तू ये सब चीज के टेंशन जिन ला, लड़िकवा अकेला ही बाटे, एक भाई एक बहिन। बहिनिया बड़वार रही, ओकर बियाह होइ गए, वो अपने ससुरे बाटे। अब ये लड़िकवा खाली बचा बा।